अरे का हो बनवारी भइया, का करत हो? अरे तोहार कबर खोदित है। ई कवन बात है यार, तू हरदम जहरवे बोलत हौ। मने ऐसा बोला जात है, आय? अरे मने तोहरे दिनहुनी होइ गया है कि अखिया रतिया मोतियाबिंद होइ गया है, तोहरे बिलगात नाई है? अरे तो ऐसे साफ साफ बताए दिए के चाही कि भैंस दुहित है, तो पता नाई कान क्या गरमाए लागत हो। अरे का बताई दोस्त, तोहरे दूनो जने यह धरती का बोझ हौ, आ तोहरे दूनो जने हमार जीव कचवाए हो। के ओनही भौजी के कहबो और कलुआ के कहबो? अरे नाई रे, आ यह देखो, हम कहि गई भैंस दुहे के, ओ अपना यह घरे वह घरे, अब बैठ के चुंगली खूब अच्छे बतियात होइहैं। आ राम धे जियरा कचाई गया है। आ इहे तो मना कहत है कब्बो कब्बो, अब फांसी लगाई ली चाहे सल्फास खाई ली, आ जान दे दीहीं। अरे बनवारी भइया, अगर जियरा कचाई गए हो ना, आ ता उठाओ चप्पल और पहिन के गाँव में चला जाओ। आ एकरे अलावा और कुछ सोचबो ना करेओ। अरे का भहो थुक के चाटा, अरे सुखे काका। अरे यह बनवारी भइया क बात होत रहा। अब भौजी इनसे सुबेरे सुबेरे कहिन कि आधा सिर दुखात है, तो बनवारी भइया गलती से बोल गइन कि जितना है उतने तो दुखात है। आ तब से बनवारी भइया का पूरा शरीर दुखात है। ई काहे? अरे भौजी खूब कूटिन। आ धई के पिठिया पे चढ़ ही करकराई नसिया उसिया कुल बनवारी भइया के टूटी गए। आ तब से ये गरम होई गए हैं पूरा। आ केहू हलियो चलियो पूछत बा तो करकराई चढ़ लेत है नटई पे। आ जहाँ तक हमार अनुमान है ना सुखवा कि लाखों कमीना मरा होइहैं तब तोर जाई के जन्म भय होई। आ तोरे जैसन नीच दोगला इंसान ये धरती पे अबहिन तक जन्मा नाय होइहैं, हम्मे तो इहे लागत बा। अरे काहे तू धरती फाड़ के आयो हो कि आसमान चीर के? आ तोहार जन्म नाई भवा है? अरे बहुत बढ़िया दूध रहा ए झिनकू क बप्पा। अरे झिनकू क अम्मा, दूधवा कुल तू पी गऊ? हाँ झिनकू क बप्पा, बहुते स्वादिष्ट रहा, एकदम प्योर दूध रहा का। अरे बहुत गलत किहू मोटका, यस तुहे नाई करक रहा। अरे तिनिक भर दूधे खरती इतना उदास काहे होत हो झिनकू क बप्पा? अरे आज के तो दिने खराब है। आ सुबेरे सुबेरे तुहसे झगड़ा होई गे, आ रास्ते में साइकिल खराब होई गे, अब बैंक से असूली वाला लोन आई गे, आ इतना परेशान होए के बाद में हम सोचन आज अब ना जीबे, ना जीबे, आ हम आत्महत्या कई लेबे। इहे कुल सोच के आ दूध में लाई के जहर मिला के धरे रहन कि अब पी लेबे, आ ओका तू पी लिहू। आय, काव कहो? अरे, तू पहले काहे नाई बतायो? अरे, तो तू पहले काहे नाई पूछियो? अरे, तब तो हम मरी जाब ना, झिनकू क बप्पा। अरे नाई हो झिनकू क अम्मा, हम मजाक करत रहन। आ ऊ दूध रहा, बढ़िया वाला दूध। अरे काव कहो, आ तोहरे डर नाई लाग कि मजाक करब यह मेर के तो बदियम कूटे ना? काव कहियो, डरो नाई लाग? अरे पति ऐसन प्राणी है ना कि भूत बैताल आ डाकू चोर आ केहू से नाई डराई, लेकिन अपने मेहरिया से जरूर डराई। अरे हमार जियरे सन्न होई गे, हमरे किडनी, फेफड़ा, गुर्दा आ दिल में सब जगह हार्ट अटैक आवे लाग रहा। मरी तो हइये नहीं। अरे हाँ बड़के बप्पा, यह मेर मजाक थोड़ी ना करक चाही। अरे इनका आदतिये वैसे है। अरे चलो छोड़ो, अब जवन होए के रहा तवन होई गे। आज फिर इकट्ठा करी था सबका, आज फिर अंताक्षरी होई। अरे हमार जीव अबहिन थर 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 कांपत है, आ तू अंताक्षरी खेलबो? अरे बड़की अम्मा, उ मजाक करत रहे बड़के बप्पा, आ जौन होए के रहा तौन होई गे, ठीक है? हाँ, और का, अबहिन अंताक्षरी में केहू का हार जीत भइबे नाई करा। अरे जाओ रे सुखवा, बोलाए लाओ। आ हम काहे जाई बोलाए लाई? आ ई नाऊ धोबी वाला काम हमसे ना हो पाई। अरे पहले चुप रहा दूनो जने, आ चुप रहा, हमहीं बोलाए लीत है, आ नाई तो दूनो जने कट मरी जाबो आपस में। अरे लेव टमाटर, 20 रुपया किलो, 20 रुपया किलो, लूट लेव, लूट लेव, लूट के माल छूट में, आ लूट लेव टमाटर। अरे कहाँ है टमाटर वाला कलुआ? अरे हऊ, जौन चिल्लात रहा कि 20 रुपया किलो टमाटर, आ उ तो चला गवा। अरे कहाँ चला गवा? अरे उ बेच के चला गवा, ओकर टमाटर खतम होइ गवा ना। अरे इतना जल्दी चला गवा? इतना जल्दी सब टमाटर ओकर खतम होइ गवा? अरे जनतिउ नाई ललका काकी, आ जैसे ट्रेनवा में बेचत हिन, चाय गरम, चाय गरम, आ समोसा गरम, समोसा गरम। उ कहत कहत आदत पड़ जात है, आ खतमो होइ जात है, तबो आदत पड़ी रहत है, चाय गरम, चाय गरम, समोसा गरम। आ वैसे टमाटरो वाला खतम होइ गए, तबो चिल्लात रहा, आ टमाटर, टमाटर, 20 रुपया किलो। अच्छा, अच्छा। अइसन करो कि अब सब जने आइ गए हो तो होइन जाए एक झोंक। अरे का मार? अरे हो हो, आ तोहरहू लोग सुखे खान और बड़के बप्पा खान बवाली होइ गए हो। और कुछ नाई देखात बा, खाली मार। अब मार करिहें, सब जने मार करे आ हैं। आ केहुन से जितबे करबो कि आ मारे करे चला आ हो सब जने? अरे नाई रे कलुआ, आ ये सब सबसे मार करे खातिर तैयारे रहत हिन। अब सुखे है काका, एक सोटा मार दे तो अब बेहोशे होइ जइहें डायरेक्ट। अब मार करिहें सबसे। अरे तो भेज दियो एक दाईं सुखे काका का अपने भेज दियो, आई जाए, आ लड़ी लिए, अब मालूम होइ जाई के केका मार दी। अरे बनवरिया, काहे हमरे जीव का आफत डालत है? आ हम्मे बिचौ में लया घसीटत है तोनान। आ जैसे बाप वैसे पूत, आ दूनो हमरे पीछे हाथ धोके पड़ा हैं। अरे सुखे काका, तुहे मार दीहैं, ई होए नाई सकत, हम खड़ा नाई हन। आ जाके एक एक घूसा लगाओ, देखो केका जीतत है, के हारत है। अब मर्द जात के बेइज्जती नाई सुन जात हमसे, आ तू ना जाओ तो हम ही जाई। हाँ कलुआ, चढ़ाओ एका, चढ़ाओ, दू चार फैट पाई तब ही सही हुई। अरे तो सुखे, आवे, सुखे, आवे, आवे, अब बताइए नाम, आवे। अरे छोड़ो बप्पा, चलो अंताक्षरी खेला जाए, आ नाई तो बिहान चलो खेला जाए, आज रह ही दियो, सब जने चलो घरे आराम करो अपने।